लेबे, जानिउ? ए दखिनहा बहिनी, कहाँ चल दिहू दादा, झोला झंकड़ी उठाई के, दुनो बच्चन का लइके, कहाँ चल दिहू? रुको, रुको बहिनी, हमहू आई थे, रुको दादा, भागी जाती हूँ। कहाँ जाती हू दादा, झोला झंकड़ी उठाई के, हाँ? चुप्पे चुप्पे। और दुनो बिटिवा काहे रोवती दादा? देखी ना तुका तबिना से बिचारी लोग का डांटे हू, खूब डांटती हू, बिचारी इतना रोवती। अरे रोवती कि सुनाई देते वहाँ? अरे जीजी हो, ना पूछो दादा, हमार कितना गत है, उ तो हमार जियरे जानत है, ना पूछो। अरे उ तो हमार जियरे जानत है, हम इतना झेलन, इतना काटी तो हमार जियरे जानत है। अब हमार नाई बर्दाश्त होता, अब हम छोड़ छाड़ के जाई थे अपन गाँव। अरे का भो दखिनहा बहिनी, काहे इतना तोहार जियरा जरा है दादा? अरे का वैसन चीज होइगा कि छोड़ छाड़ के तू भागी जातू दादा? हम तो नाई देखी थे कि तुका कुछ कौनो चीज के दुख है। अरे जीजी ना का, हमार ससुरा ससुर बलबलाई गए हैं दादा, ये सब में गरियावत, अब का बताई। अब दुनो टाइम बनाई थे, खवाई थे, इतना काम धंधा करी थे, तबो नाव नतीजा ना आए आजकल के जमाना में। इतना हमार जू खाए हैं, अरे एक टाइम खाई थे, एक टाइम नहीं खाई थे, एक टाइम पर उपासे पनिया पी के रह जाए थे। जानू जीजी, वो तो हम जाने थे, हमार जियरा जानत है। जीजी हो, इतना करी तो का बताई जीजी, बुढ़िया बुढ़िनी हमको नहीं समझती। और एक कोढ़िया के बपवा भी नहीं तनको सोचत है, वो तो दिन भर मारता अपन ड्यूटी में चला जाता है, रहा घर में तो पता लागे। आवत है संझा बना बनावल पेले पाई जात है, बस। और हम करी थे, जरी थे, मरी थे, तबो खाई बदा नाई होता हमें। जाओ बहिनी, तो लका बुढ़ियन के बर्दाश्त नाई होता, बुढ़ियन के बात। का बताई बहिनी, आजकल ऐसन कलयुग, ऐसन जमाना आई गवा है कि सास ससुर के बात तनी नाई बर्दाश्त होता, बताओ। अरे जीजी, तू का जानो? तार सास ससुर नीक है, तब तू सबके जस जाना तू। अरे हमार सास ससुर कैसा, हमसे पूछो। तब तू का जानबो? तार नीक है तो आज तू फुरफुर फुरफुर करत हियो, तार जियरा खुश है। अरे बहिनी, वो हमें ना सिखाओ, बूढ़ा बुढ़ई सास ससुर के साथ है, जानू? हम बहुत जमाना देख भन, अरे बहुत देख भन हम जमाना, हमें ना सिखाओ, हमरे साथ ऐसन होत रहा, लेकिन धीरे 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 सब सही होई गवा, ना चिंता ले, तोरो साथ धीरे धीरे सब सही होई जाई। अरे जीजी, इतना निक से खाना बनाई थे, तबो एक ना एक नुकुस निकाले रहती। कबो कहिए नोनवई ज्यादा होई गवा, कबो कहिए पतला बन गवा, कबो कहिए जरी गवा, कबो का के एक से एक निकुस निकाल लेती बूढ़ा बुढ़ा। अब बुढ़िया भले बिना तेलई बनाई दी, तब वही बुढ़वा ओकर लड़कवा के यहाँ प्रेम से लील लिए, पेल लिए, और हम बनाई थे तो एक से एक निकुस निकाले रहती। ई मारे जीजी, अब हम जाई तो छोड़ छाड़ के जीजी, अब ना बर्दाश्त करब, अब हमार करेजा पूरा ऊ होई गवा घायल। अरे बहिनी, ऐसे तो बूढ़ा बूढ़ी नाई करे चाहिए दादा। अरे उन्हू बिटिया पूत है, अपन उनके बिटिया पूत के कोई साथ ऐसे करे तो कैसे लागे? उन्हू का अपन बिटिया जो समझे चाहिए तुका। अरे उनके बिटिया नहीं, उनके बिटिया के साथ कोई ऐसे करी तो कैसे लागी? अरे बहिनी, ना तार सास ससुर कौन में रहा बहिनी? अरे तुका बहिनी, तुका तो पंचायत जुटाई चाहिए, जानू? कहे चाहिए। जा बहिनी, चली जा बहिनी। अरे यंग माहौल ठंडा हो जाए तब आयो दादा। ई बुढ़िया बुढ़िया जब अपने बनाई के पेलिए, सब काम अकेले करिए, तब पता लागी, तब बलइहे तुका फोन करके, तब ले फोन ना करिहे, तू आयो ना, चाहे जौन हो जाए, करिए, मरिए, धसिए, तब जाए किनके लोग का एहसास होई। बड़की अम्मा, नाई जाना, मैं वहाँ कोई सहेली सहेली नाई। या मैं नीक लागत दादी, दादा, स्कूल का इतना नीक लागत है, स्कूल में जाओ, इतना मजा आवत है खेले कूदे, हम नाई जाबे। बड़की अम्मा, हम नाई जाबे। चाहे जौन होई जाई, हम नाई जाम, तोरे लगे रहबे, बड़की अम्मा, हम नाई जाबे। ओ हमार बच्चा, अरे जाओ हमार बच्चा, अरे का करो बच्चा, अब देखा तू तहार अम्मा के कौन मेर हालत होत है। का बताई बहिनी, अभी तू लोग के बच्चा है, तू से लोग से कुछ कहो लायक ना है। चली जाओ बच्चा, तहार अम्मा जल्दी आ जइहैं। अरे हुआँ तहार सहेली सहेली वाली मिल जइहैं बच्चा। अरे तमान बनइबो तो काहे ना मिल जइहैं। जाओ हमार बच्चा, चली जाओ। ना बड़की अम्मा, हम ना जाबे। बड़की अम्मा, हम ना जाबे, चाहे जौन हो जाए, हम ना जाबे, ना जाबे। जाओ हमार पूतू, जाओ हमार लाला। अरे लाला, जाओ, चली जाओ दादा। देखा तू तार अम्मा का कहत है, चली जाओ। अरे, अरे, आई जाओ दुइ चार दिन मा। अरे जाओ, तोरे मामा ना, नानी वानी तोरे लोग के इंतजार करत है। अरे कई साल होइगा ता तू लोग नाई गई अपने मामा के यहाँ। चली जाओ हमार लाला, हमार पूतू। देखा तो जीजी कौन दिमाग चाटे ही। अरे गोवा सास ससुर दिमाग चाटे हैं, किनके बाप दिमाग चाटे हैं। अब ना दुइ मिली आई गई ही दिमाग चाटे। अब हम धई देबे दीदी दुइ चार झापड़। हमार खून खौलते हैं ना तो समझाए ना दोनों मिली गई हैं। चबरी नहीं है लोग का। नाई दखिनहा बहिनी, प्यार से बोलो तब जइहैं। अरे ऐसा ना कहो, प्यार से बोलो तब कुल मिली जइहैं। अब झन गुस्सैबो तो कुल आउ ना जइहैं, प्यार से बोलो। जाओ लाला जाओ। चल पूतू चल हमार बच्चा, हमरा आइ जाबे दुइ चार दिन में, वहाँ नाना नानी इंतजार करत है। अब खिचड़ी आवत है, खिचड़िया ना जाबो खिचड़ी उचड़ी खावे, हैं? अब एक हफ्ता और है खिचड़िया। चली तो चली, चली के दुइ चार दिन से हम ज्यादा ना रहब, हम चली, तू आओ चाहे ना आओ, लेकिन हम भाग जाइब, हम इतना ज्यादा ना आओ। अम्मा, अम्मा एक साथे चली आइबे, जाने हो? अम्मा ना नीक लागत, हम तो ना जाबे। अच्छा बच्चा, चलो आई जा, तू ही चिपकाए आई जा, हमहू आई जाबे, चलो, चलो, अब चलो। अब जीजी, जाई थे देखे सुनो, जब वो दुइ जने, जब अकले बनाए के पेलिहे, करिहे काम, सुबह सुबह उठिए 4 बजे, तब पता लागी। अब हम जाई थे देखे सुनो, जाइत है, लियो। जाओ बहिनी, जाओ, अच्छा जाओ, और चिंता उंता यहाँ कुछ ना लिहो बहिनी, यहाँ चिंता उंता ना लिहो, लियो बढ़िया जाओ, आपन रहो बढ़िया से और चली आयो जल्दी। अच्छा जीजी, चलित है, गोड़ धरित है जीजी, जा। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो। अच्छा बच्चा, फोन वोन करा करो बहिनी।